लड़की चाही, बतावा। अरे भैया, चाहे जैसन लड़की हुए, लूली हुए, लंगड़ी हुए, काली हुए, गोर हुए, मोट हुए, पातर हुए, चाहे जैसे। अरे भट्ठा वाली चले? गोड़े गिरत है यार। भट्ठा वाली चले? अरे यार भैया, सब चले, लेकिन मिले के चाही, चाहे जो तो ले राजू। जिंदा रहा यार, बस जिंदा रहा बस। का तोका मुर्दा ला दिया जाए? सारे ने क्या अब तक काम मुर्दा हेरते हैं तोरी ता? नहीं, बहुत वजन बा दादा। वजन ना कुल बा सारे, भर थरिया पेले कह देत ना। चिल्ला ना करत ही, काम करबो ना करबे, इतना वजन वजन। अरे आजकल लौंडन के ये दिक्कत है सारे, कुछ बोल दे करबे नहीं करिए। अब भाई मिस्त्री बिहार में गए, आज ऐसे ईंटा उंटा ढोवा के रखवा देता है। और का, 600 रुपया दिहाड़ी लिया सारे, 600 रुपया दिहाड़ी लिए थे, तोरे बापे दिए थे। मिस्त्री बिहान नहीं है, आज ईंटवा का करो ढोवा बता। अरे मिस्त्री बैठा ना जाऊँ ना सारे कुकुर। 600 रुपया दिहाड़ी लिए थे, 1 रुपया कम न ज्यादा। तब आज जवैया रहे, चौरे बाजार जवैया रहे, सब मोमोज खाए, बतावा था कि मोमोज खाए, मारे बे एक चप्पल अब ठेवनी निकल जाए बाहरे। आज के गुर्दा। हरदम मोमोज में जीव अटका रहे सारे। मोमोज है बैटरी। पानी कहे रहे साहब, ईंट अब डाल दे, डारे ना ना। पानी ना डारे हैं। थक गए दादा। हाँ। हमका ही बतावा। पूछा। यार, तू कैसे लड़कियां देखा था जो एको पसंद ना आवत है? अरे यार, देखत तो है, अब का सबके घरे जाके हम देखी, कहे है दो तीन जने से। हमार पढ़ाई बर्बाद हुई जाती है एक चक्कर में। पढ़ाई बियाहवा के चक्कर में कैसे बर्बाद हो जाती है बे? अरे वही ताईं तो पढ़े है। हाँ, ससुर नहीं के मारा झौरिया गया बाप। सब पढ़त है नौकरी के ताईं, तू ये बड़ा बियाही के ताईं। अरे बियाही। ये ऐसन करत है। अरे कुछ जने किस्मत रहत है कि बियाहवा बदियो नौकरिया मिल जात है। हाँ तो भैया बच्चा बियाह तार हम करवावत है, कहे है दो तीन ठी हैं। मित्र मित्र हैं, ठीक कहे बा आवे काज, मगर सार बड़ा बा कानूनी है। मतलब वो दा काम आ जाए सर, आओ थोड़े पे। अच्छा। मोबाइल के नंबर ना, ना कि फोन करी ओकरे लगे कहाँ पहुँचा, कहाँ नहीं। हाँ यार, कान के बजे कहे रहा, हम भुलाई गए हैं। देखा, अब भाई आवत होए। हाँ, तो पीछे तो धर लिया। ईटा उटा ना ढोबे हम। अरे जल्दी कमवा कइले ना, खटिया उटिया बिछावा, अब आवत होई। हमार गोड़ पिराता। गोड़ मेहररुआ जल्दी मिली तुम्हें, मिली आराम से, का दिक्कत है? हाँ, तो जब हेरबा तब तो मिले कि अरे आवत है ससुर, आवत है। देख लेब तोहरा ओनहु के, पढ़ावत पढ़ावत कहा दसवीं पढ़ला तहार बियाह कर देब, बीए होई के बा, अभी तक केहू के पसंद ना आवता, पता ना कानी किसे हेरता। अरे सारे नहीं के, अब बिटिया हुआ ना, जा जा घरे देख, अब हम ठीक है। कला करती है, शादी के बिना मरी जाती है। अरे दादा, जब ना मिलती है तो जाके पढ़बे करे, का करबा का, हमें इस रखे रहबा का? अरे तू लौंडिया थोड़ा हुआ, चार आदमी कहीं, अरे करबे करबे बियाह यार तहार, मैं कहे ही आवत हुई है। तुम्हें का पता, जल्दी करा, गरम गरम पराठा खवावे तुम्हें बना बना। हाँ, हाँ, ठीक है बच्चा, करवावत है हम, जा ईटा धइका पहले के। और कमे कमे रखा करा, इतना रख दे यार। एक ठे निकारा। भाग, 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 जल्दी भाग। भाग। निकारा, इतना वजन वाले की गिर उड़ जाब ना। भाग, चल, चल, चल। दादा, इतना, इतना रख दे हैं। उंगली, उंगली दबाई जाती है। चल भाग। एक ठी और कम कर जा। हमारे कान लाल हो गया, मोमोज खाइए। भाग, भाग, जल्दी लेके जा। बहुत वजन है। दादा, ले जा, भाग। जा, जल्दी लेके भाग। आवा, आओ दादा। आवा। आइया हो। ए, यहाँ पे। देखिए हुआ, का? आया हाँ। आया हाँ? देखिए हुआ, देखिए हुआ, देखिए हुआ। हम आप बाद में लेके जब चाहे रहेगा। बैठा भैया, बैठा। और सब ठीक ठाक है? एकदम बढ़िया। बैठ। बैठे। और दादा, सब बढ़िया भाई? एकदम सब बढ़िया है बच्चा, और तोरे बाबू बाबू ठीक है? एकदम सब ऊपर वाले कृपा है भैया, सब ठीक है। लड़का ये हटे? हाँ, ये है। तो का तुम्हें लड़की देखात ही का? बड़ा हरामी है तार बेटा यार। अरे, अब आजकल जमाना वैसे है ससुर, तनी बोले वाले सहूर सीख लिया। वैसे कहते हैं, का इनका लड़की देखात ही का, जो उनका आता है? जबान लड़ाओ साला। लड़ ला, अब समझ ला तो दू जने। चूतिया सारे एक नंबर। अब बात करते दू जने, वो बीच में गच्च दे बोल दिया था। तनी सहूर सीख लिया, सबक सीख लिया। सीखे तो ही, और कितना सीखी सहूर? मुच्छड़ के बेटवा देखा, सुना पहले बात सुना, मुच्छड़ के बेटवा देखा, 4 साल बाद बम्बई से कमा के आए बा, अभी बियाह के नाम ना ले बा। तो का करी? हमें जाए देते, का अरे यार, काम करा? सारे नहीं। ना, ना, झगड़ा, झगड़ा, झगड़ा। अरे सार चूतिया के बियाह करती है कोई खान, हम तो मुँह ना खुलवाया हमार। चुप रहा, बोला ना, यहाँ शांत रहा। बोलते। शांत रहा। चुप रहा। ज्यादा चिल्लाता है ना। अरे एकदम शांत रहो, बात करें। हाँ, हाँ, शांत रहो। भैया, लड़किया कैसे बा? लड़की एक नंबर के है, अब इनके ऊपर डिपेंड करत है, पसंद करिए कि नहीं। अच्छा, एकदम मस्त है। मनई मन मुनक्का, मनई मन छोहारा, मनई मन मुनक्का, मनई मन छोहारा। भैया, हाँ। कहाँ बाटे? ज्यादा दूर ना, यहीं बिहार के बगलिया, आरा बक्सर बगलिए बाटे। अच्छा। 600 किलोमीटर है बस। अच्छा। दूर है यार थोड़ा। और लड़की एकदम नंबर एक की है, अब इनके ऊपर है, पसंद करें कि नहीं करें। तब तो जानता है दादा, सदिया कटवा जौन है ना, डेटवा लागत है एक हफ्ता पहिले न छपवावे के पड़े। काहे से उतना दूर जब चले के पड़े ना, तो दो तीन लोग एक हफ्ता तो लागिन जाए पहुँचते हुआ लागत है। अरे चुप रहो, आगे यार। चुप रहो। हाँ, तो बहुत दूर हो जाता है। दूर हो जाता काफी। तो यही 10 किलोमीटर अगवा है। दादा, बिहार में शादी होई ना? और का, तहार बिहार सारे यूपी में तुम्हें क्यों पसंद ना करता है, बिहार में ले जाके पड़े तुम्हें। अरे तब तो इंस्टाग्राम वाली लौंडिया मिले, मजा आए, वीडियो बनावे में। क्या आईएएस ज्यादा रहते छप यहाँ क्या कहीं पानी अगवा। अच्छा, तो पहले करावा, हम सबका देख ले, चुप मारे रहा, पहले इनसे बतिया। शांत रहा। तो बच्चा, हाँ। 10 किलोमीटर वाला कौन बता रहे हैं? या बस यही चौरे का अगवा है, 10 किलोमीटर दूर। 4 किलोमीटर है ना चौरे, 4-5 किलोमीटर तो है। अगवा का थे। तो कुछ ज्यादा दूर है ना, 10 से 12 किलोमीटर है, कह लिया। हाँ, हाँ, ठीक है, चौरे का अगवा ना। हाँ। जयराम भैया। जयराम। जयराम, जयराम। सारे भैया कहता दादा होई हम। अरे होई जात है यार। चला कोनो बात। एके शादी के बियाह की बात चलता। यार, नहीं के, नहीं तो लड़की देखे है। केस लड़की चाहिए बे तई? तुम्हें सर वो कैसे पता चल गया हमारा शादी वादी की बात होती है? वहीं टोक लगा बैठा, ही टोक कान होते, चला, ठीक बा? अच्छा। दिवारी कान। केस लड़की चाहिए बतावा? अरे भैया, चाहे जैसन लड़की हुए, लूली हुए, लंगड़ी हुए, काली हुए, गोर हुए, मोट हुए, पातर हुए, चाहे जैसे। अरे भट्ठा वाली चले। गोड़े गिरत है यार। भट्ठा वाली चले। अरे यार भैया, सब चले, लेकिन मिले के चाही, चाहे जो तो ले राजू। जिंदा रहा यार, बस जिंदा रहे बस। का तो का मुर्दा ला दिया जाए। सारे ने क्या अब तक काम मुर्दा हेरते हैं तोरी ता? अरे दादा, जब मिलती ना ना तो का करी, कम से कम सदिया तो हो जाए। सदिया हो जाए, सब सदिया बिना मरा जाता है। आज सार अक्को कवन ना। अच्छा, ओकर सब बात छोड़ा, गेदारक बियाह करे के बा, ओकर लड़ा ना, बात न देखा, पहले बातचीत करा। कुछ जनात ना, इनका सिर्फ कामे काम करवावा थे, शादी की बात करा तो। जितना दूर से बुलाए यार, तीन आदमी बोलत है, बीच में टिप पे कुकुरे खान ना भूके के चाही। शांत रहो। चुप रहा बा। हाँ, अरे यार, हम परेशान हो गए भाई इनसे। अरे यार, शादी तो इतना गिर गया है, भट्ठा वाली शादी करी है। अरे यार भैया, जब मिलते ना ना तो का करी? अच्छा बताओ, तोरे कोनो गर्लफ्रेंड बा? नाही भैया, एको गर्लफ्रेंड ना बाटी। तार उमरिया कितनी बा? उमरिया 18 साल हो गया, और नहीं पूछ लो, नहीं जौन बैठा बाटे। एकर मतलब तू 18 साल की उमरिया के एकदम ऐसी तैसी कह दे यार। का करी राजू, जो कोनो पटबे ना करिन तो हम। अच्छा बतावा, अगुआ के आए हम? या नहीं या नहीं तो हुए। या हुआ ससुरो, इनका खुदा मेहररुआ छोड़ के इनका चली गई बा, ये दूसरे बियाह करई है। अरे यार, बहुत लड़ाकू रही, का छोड़ दी, समझा? तब दूसरे ता ऐसे करावत है। इनके ता बढ़िया करावा गया, छोड़ा। बढ़िया अपने ता ना हेर पाया तो दूसरे ता का हेर पाया? हेर ले, चला, कहो बात सही है। अरे यार, इनका जनते ना है। छोड़ा, ए बात छोड़ा, आप इनके शादी की बात करा करे, हाँ, बात करे। तब इनका का करे बुलावे लागे, इनके मेहरारू खुद भाग गए हैं, अगुआ बन के हियाँ आया है। यार हमार छोड़ा, लेकिन जौन इनके ताई देखे है ना, बहुत पढ़ी लिखी लड़की बाटे, कक्षा 11 में पढ़त है। अच्छा। तो का? अब बताओ तो उसके कौन कौन मांग है, तो फिर बताइए। अरे यार, छोड़ा मांग, जा जन के ससुर बियाहवा हो जाता है, हम कहते कौन खान, बस हम कुछ ना दिए यार, इनके ससुर बियाह हो जाए बस। अरे इतना गुस्सा ना, एक ठे मोटरसाइकिल दे। हाँ। अंगूठी दे दे, हाँ। घड़ी दे दे, साइकिल दे दे, ये कुल दे पाए और दे। मनई मन मुनक्का, मनई मन छोहारा। तुमको मुँहे पीहे इतना मिल जाए, बहुत कुछ मिल गया, जान ले आई। तो ठीक है ना? इनके मुँह ससुर साइकिल ही लाग ना टूटा ही। हे दादा, शांत रहो, एकदम शांत रहो। यार लड़ा ना भाई, नहीं तो चला जाओ। ना। ठीक है फिर, बताई। ठीक, ठीक। अच्छा दादा, कहा तो ठीक बताई, एक लड़की हमरे नजर में बा। हाँ, बताओ। लेकिन ज्यादा कुछ दे न पाए। हाँ। एक ठी लालटेन दे और 5 लीटर मट्टी के तेल दे, इससे ज्यादा कुछ दे न पाए। अरे यार, मट्टी के तेल तो बंद है, सरकार बंद करे बाद मट्टी के तेल कहाँ से मिले? अरे यार, उधर है यार। अरे का धरे रही है लंटनिया, का करी? 5 लीटर खत्म होई है, फिर मट्टी के तेल मिलबे नहीं करी, का लंटनिया गड़िया में नहीं है? बात करा था। अरे यार, तोहरे सब चुप रहा। तो? का हो तोसे के बहुत देख लब, हम जाती अपन लड़की, अपन मेहरारू खुद देखब। ते अकेले जाबी बे? हाँ, जात ही हम। बस ससुर नहीं। जात ही जौन मोनू है ना, उन्हें गाड़ी लेब आराम से। हाँ। रोडे पर बढ़िया नचाए नचाए के चलती पटाऊ, अरे शादी देखा, ओके ना अटे, ओकरे भाग ससुरारी गाड़ी है, सही चलाना, गोड़वो चाहे जे के हुए, हमसे मोनू से बहुत बैठे, तो मांगे पे के अखर में दे दिया, जाती तो सब रहा दे हेरे का। वही के तो मारे रहे। हाँ। जवन जवन लड़की बतउबा। भाई देखे रहा, झगड़ा भई रही है। भाई हम जात दादा। ठीक है बच्चा, चला देता लौंडा आजकल के अपन अपन चल थे दादा फिर। ये पहले कह हो तो काहे इतना परेशान होए पड़त आजकल हमें। चल थे, हैं? जा भैया, हम चलते हैं वाले के आराम से। बताया अगर कोनो सेवा पानी हुई है। हाँ, हाँ। चल दे दादा। ठीक, जा। हमरा जैसन मरद ना सोझ मिलेगा, लोहा वाला डोज रोज। या केहू है ना, यही चलते मेकअप कर लेबै, ना केहू है ना। पाउडर आई घरे से। चोराए ओराए के लाही कहीं फोन, ददवा देखिस ना, ना चिल्लावे करते। हमने सोना से गड़िया निकाल दिया आराम से। ठीक है, कौनो पटना में। अबे ई का करत है तैं? अरे यार भैया, सजात है। सज के का करबा राजू, सड़किया पर है। अरे भैया, जाथी लड़की पटावे, हमार शादी ना होती है ना, जाथी लड़की पटावे हेरे। अरे जब घरा वाले राजू देखिए तब तो होए। अरे यार, देखा तो एको जन को पसंद ना कइ पावत है, कहानी कैसे हेरा थे। कैसे हेरत भैया? का करी हम भाई, अब उनके सब काय गए, कहीं जा हेर ले, कइ ले। तुमका ई सड़की मिली है? अब आए हियाँ, अब मिलबे करिए, देखा था मेकअप वेकअप करी, बढ़िया मिली है ना का? ये सड़क पे तुम्हें मिली है सारे? देखा था चारों वारी पन्नबे हियाँ आलू माल मिली है। अरे तो अब्बे अगवा जात है ना, अगवा तो मिलबे करिए, जौन है बा बाटे चौरे वाला। चौरे वाला है वो, हरिया बा सारे। हम सोचे भैया इधरिया बाटे, भुलाए गरन का करी, शादी ना होते परेशान ही बहुत। यार हमें तो ना लागत बा तहार बियाह होई। काहे का? हमें साथ भगवान तो इतना लड़की बनाए ना। जस तू कह देता है। और का? अच्छा, हमें ही बतावा। हाँ? इंडिया गेट तू देखे है? हम तो देखे है। नहीं। तो वैसे का हमरी ता लड़की न बनी हुई, बतावा ता? बात तो सही है यार। अरे बस करा, बस। अब का हुआ? अरे देखे ना ही, अब ठावे फाट पर ही हजारन लाइन लाग जे। लाग जाबे कहीं, अब जाती सैलून में जाती, ब्लीचिंग करा। ब्लीचिंग माना सब माल। फेशियल करवा। अरे बस करते आया अब। अब का हुआ? हमें तो लागत बा जब तोहार चाल ढाल बे ना, सदिये न होए तोहार। 99 रही हिन, अब 100 होइ गई। ई का अभी 99 100 होइ गई? अरे यार, तुम्हें लेके 100 जने होइ गए, जौन सारे सब सरापत है कि हमार शादी न हुए। अब लागत है पूरे न शादी हुए हमारा। सारे तोहार शादी हुए ना हुए, चाहे तो सारे गन्ना के जूस बेचा, हम चलत हई। सारे तोहार शादी हुए ना हुए, चाहे तो सारे गन्ना के जूस बेचा, हम चलत हई। ज्यादा ढेर उल्टा सीधा बोला, खड़ा हुए तना का करे इतना बोलते हैं? सब जने ये कहबा का हम ऐसन रहबे? हम मनई ना होई हमार शादी में। भाग जाना मारब। सब जने ये कहिए तोहार शादी ना होई तो शादी ना होई। किस्मत में जब कौनो होइए नइखे पारी, त कौना काम के 14 फरवरी। किस्मत में जब केहू होइए नइखे पारी, त साला काहे खातिर 14 फरवरी। हेलो गाइस, तो वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, और कौन सा पार्ट मिस हुआ है या कौन सा पार्ट सबसे ज़्यादा अच्छा है, ये आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और हमारे चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और लाइक they दीजिएगा। बाकी ऐसे ही वीडियो मज़ेदार मिलते रहेंगे आप सभी को। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय बाय।